ये बूढ़ा चड्ढी सियाइला, फेर ना अइहै जवानी। ये बूढ़ा चड्ढी सियाइला, फेर ना अइहै जवानी। एक बात जान ले माई, अगर हमरे मोटकी का फिर से कुछ कहे, तो हम सीधे सीधे तोरे नटई पर न लगा दे चाकू, तो हमार नाम ना। अरे पगलुआ। यही नहीं क्या? भाई, ये तो का? अरे, चल रे, मोटकी मार डाले, पगलुआ। अरे, भाई रे, अरे। भाग चल, यहाँ से ना, भाग, भाग, घर में भाग, ना मार डाले। कहाँ हरदम रहत हन, काम करत करत एकदम दिमाग खराब बा। ये बात है। आवा अपने का माजत हो, इहे नौकरी ना लागे है। हमरे ठेहुने का बर्तन भांडी जानू कि नाहीं? अपन भैंसिया तो कहीं का जनत नाहीं ना, बर्तन फेंकत गया। कैले का बर्तन भांडी माजत धोब ना, जो भी आज माजत धोवत। पिए पाए मस्त रहिए, झूलत पिया बहे इहे। अपन करा, मार जानू भी आएगी, बतोरे घरे के रहा है। मर माई तू बने चाहत क्या? ए बूढ़ा का कहू तू जानत नाहीं बाटू का? ए देखा, ई तो कहत ये का कहू? अबे देखे कहत हऊ तू? देखे के? अगर सास न होतू ना त इतना लप्पड़ मार देइत ना, मुँह में माटी लेतू। हे बूढ़ा, एक्के हाथ धरब ना, ई हड्डी पसड़ी तहार होइ जाए, दुनिया चाउमीन चाट खाए वाला, ठीक बा? चल बर्तन माज। ना माजब, जा हियाँ अपन माजा मजवावा, जा ना। ए, देखा, ई तो भैंसिया धक्का मारत गया है। भैंस का लाए देहन, जुक बवाल लाए देहन। लागत है जैसे बे बुढ़िया उठी नाइन का। हमका लागत है जैसे आज बूढ़ा उठी नाहीं क्या, हमरी जान। कितना सोवत थी। रुका बूढ़ा, आज तोहई हम आपन चिरिया चरित देखाइन देई। बहुत ज्यादा तू छटपटात हू। भैंसिया सो पहाड़ कइ देहे बा। बुढ़ाई दाई चड्ढी पहनावत ये भैंसिया का नाई जनात बा। अरे भैंसिया, ई बुढ़ाई दाई हमका चड्ढी पहनावत है रे? ये तो गाना रहा है, गावत रहे। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हाँ कल्लू दादा। हाँ भैया। मलवा वलवा लइका आया है, गमे भुलावत है। मलवा ते आ हियाँ बा, गिलासो उलासो लाया है कि पीबे के था में? एका बोला। इंग्लिशिया देखे के बाद गिलासवा ऐसे पैदा कर दे। कल्लू भैया के जवन है, लड़के बच्चे जवन है, पैदा ना होता, तू गणिये कहीं गिलासवा पैदा करबे का? अरे दरबार भैया, तू लोटा गिलास बात करते हैं, हम हाथी पैदा करी, हाथी। को प्रमोद, ये गणिये कहीं निकाल रहे हैं, तू गिलासवा कहाँ से निकलबे, कहाँ बा धरे है? अरे यार दरबार भैया, हमरे कहाँ गाड़ी में कहीं पैदा होए, हम तो हे लइका आई। अरे यार, तू टोपिया मन के लाया है? कहाँ से धरे रे? अरे दरबार भैया, बनावा पटियाला। बनावत ही भैया, एकदम पटियाला पैक, एकदम पटियाला पैक बनावत ही। अरे कल्लू दादा, गिलसवा गणिये कहीं निकाल दा, अब पन्नियो गणिये कहीं निकाल रहा। अरे यार, पिछोड़वा कुइया वाला सुखाई बा। आजकल सूखा पड़ गई बा, कुछ सुझात ना है। तब फिर पनिये मंगावा फिर। रुका, व्यवस्था करत है, रुका। ओह नो! और चंगू जाता है का? क्या बलावत है? ए चंगू भैया, ए! भैया, भैया, का काम बनी? लागत बा पैक बनावत है, न जुगाड़ होई जी आज। का कल्लू भैया, बताया ना, बहुत कल्ले कल्ले पियत आत गया। का चंगू भैया, बल्टिया में का लेना यार? अरे कल्लू भैया, ई पानी आ हो, पानी ले बल्टिया में। यार चंगू भैया, माल बा यार, पानी है ये ना, पानी बहुत जरूरत बा यार। अरे इन्ने बता दे, लेटरिन पानी आए तो हमें पियऊ भी न मिले। चला इन्ने दे दी, पिए बगैर हर पानी हम पिए। कहो चंगू भैया, कुछ कहा थे, हाँ? पानी डाला, पानी डाला, मतलब डालिए, पानी डाला। ले, अभी पानी डाला। अबे घरे चले के है ना, तो ये देखा था, शाम होए वाली बा ना, वो बिगड़ा जाबे। हाँ। दरबार भैया, और दे थोड़ा यार, अकेले पीबे कुल, थोड़ा और मलवा बढ़ावा अरे तो यार इनमें। भैया, अरे यार, ज्यादा हो जाए, अब हम गाड़ छोड़ दे। पानी डालो, पानी डालो, पानी डालो। हटा गिलास फिलास, काम होइ गया अपन। फेंका चले गया घरे। जानता कल्लू भैया, हम हगे जात रहे, लेकिन तोरे मारा पूरा पानी अपन दे दे। जानता है, हमार हगास बंद होइ गया आज। इतना बढ़िया माल पिया जाए तू सब। अरे चंगुआ, भाई, ये कैसे ऐसे पानी पिया है? हगे वाली पानी पिया है। काहे का पिया है हगे वाला पानी? ए कल्लू भैया, जाए द भैया, भैया, जाए द भैया। अरे दरबार। अरे उ जौन है पनिया पिया के लेटरिनिया वाला चला गया, उधर चार पैक लई गया भैया। एक तो कहाँ मिली है बिहान? अरे चला ससुरो घरे। जानत भैया दरबार। हाँ भैया। ओका जाए दे, बाद में ये तो करा। लेकिन चला जाए घरे, अब शाम हुआ वाली है। अरे जान ल भैया, फिल्टर पानी डाल। चला, चला भाई। बोतलवा में कुछ बचा होए, ले ले ओका ना। चला घरे बस। बोतलवा में बचा होए, कुछ ले ले। बिहान देखा जाए तारीख का। अरे यार, एमे तो भाई मुझे पीने का शौक नहीं है, पीता हूँ गंध लाने का। सॉरी भैया, सॉरी, सॉरी, देखने, सॉरी। आज लड़के को ना, अरे साला ससुराल के गाड़ी मिला, लेकिन मजा कौन आया? आज मोटका के ना, तुमको मरे जान, तो है तुम कलेजे के टुकड़ा है। तुमको न देखी संझा सवेरे तो हमार। अरे मोटके, अरे निकल। अरे का रे मोटके, तो हमका धक्का कैसे मारे रे? हैं? हम तुमको इतना प्यार करी थे, तो धक्का कैसे मारे थे? हैं? अरे मोटका, अरे मोटका मेरे जान, I love you. अरे मटकी, कहाँ गए रहे? घर में कुकुर लगे। का बूढ़ा, कस तू नर्री फाड़ा रहत घर दमाई? का भा बा? का रे मटके, माई का कहा दा रे? या तार नाना बिकाई गए, देख ले, मटकी मटकी के हैं। अरे माई, ते हमका कुकुर बनाए? हाँ? और देख मटके, माई कुकुर बनावत है। ऐसे तहार माई कहा थी। अरे उठा के, उठा दो, उठा मटके, उठा दो। माई तो हमका कुकुर बनावत है। ए, ठीक नहीं ना। अरे देख मटकी, माई का काव कहती है। हमका मटकी मटकी करे, तुमका कुकुर बनवाए, घर से मार के निकार दे रही। निकार दे मार घर, हम तो कहे तू आ जाब तब ही जाब हिंगे से। का रे माई, मटकी के निकारे रहते? मार मार फुला दीने हाथ गोड़, देखत है इनका, फूल आए मार हाथ गोड़। का करी इनका? का रे माई, हम तो मटकी के मारे तो आ जाबा घरे तब जाबे, ना हम तुरंत निकल ले, तो आशा लखत रही। कौनी जगह मारे से मारे? ये इहाँ कुल मारे, इहाँ कुल मारे, हमारा फूला बाटे। अरे मोरी माई रे, इतर हाथ फुला दे माई। मारत रही है। का रे मोटकी भैंसिया, ते झूठ पिटारा खोल ले, कब तक मारे न? अरे माई, जब तक हमका कुकुर बना सकत थी, तेका मार सकत थी। एक बात समझ ले माई, अगर मोटकी के ते कुछ बोले तो हम भूल जाब, ते हमार माई है। हम तो जाने कुकुर है, जौन है दरवाजा खुला है। ए माई, अब एक लबज अगर हमको कुकुर बोले तो भांस काट ले। ए मटके, चल कने चखना खना देता। चल। चखना खना ना आए, चखना खना चक्कर ना रहा, नैहरे जात तो जा। अरे। हम रहब ना। का का नैहरे जाए का? हम जात तो जाब, हम रहब ना। अरे सुन, नैहरे का ना, हम जात तो जाब, हम रहब ना। तोरे माई बात सुनब ना, लात मुक्का देती संझा सवेरे। तू तो चल जाई रहती है। अरे माई, करम फिर मारेगा? मार मार तो फुला देती है। एका झूठ के पटारा खोले बाही। हम रहब ना। अरे रख, फिर मर तब बताए अबे तो। तू तो चला जाबे, एमे टन मन न होए, बोतल बोतल साथे साथे लइके आई है तो। अरे चल ले, फेंक दे। बोतल बोतल तो साथे लइके आई है, हम रहब हम ना। अरे मोटका। कुछ ना, कुछ ना, हम जात तो जाब। अरे सुन तो, कहाँ जाते हैं? नाही, हम जात तो जाबे, हम रहब ना, तो माई मारत ही हम। रुकब ना एक मिनट। देख माई। जात तो जाब हम। नहीं, अरे जात तो जाब। हम मोटका जान कुछ ना जाए, कैसे देबे? देख माई, हमार गुलाब जैसे मेहरारू तो भगाई देते हैं। पकड़ ले भगवती गाड़ू, जले। भगवती गाड़ू, तोर गुलाब जैसे जामुन जैसे मेहरारू बाटे, लक्ष्मण भगवती गाड़ू जाई। का माई? भगवती गाड़ू माई माई करत है, तोरा माई आ जाई भगवती गाड़ू, तू ऐसे करबे। देखा मोटका, जाना, जाना, हम तो एकदम गुलाब के फूल की तरह रखब। कहा तई हम? अरे बैग दे जाना। कुछ ना, हम जा। अरे सुना तो, तोर गोड़े गिरता मोटका। जाब हम तोहार माई। अरे हम फांसी लगा लेबे। फांसी ना तो हम जात तो जाब। अरे कैसे जाबू? हम जात तो जाब। अरे चला, कैसे जाबू? अरे ले। जाब। अरे चल माई का हम बतावत है। कुछ ना है, हम जात। अरे चला। हे माई, 100 के नोट दे दे, तो ये खरखरा अरे चल मोटका। भगवती गाड़ू नहीं के, 100 के नोट। माई, हट। अरे चल। माई उन्ने दरवाजा बंद कइली है। चला मोट मोट बसेटा धरा जाए, आज निकरन बताई रखावा जाए। जब निकरे तबे परपराहट मारा जाए, हड्डिये बूकी रतन बियास। भैया, जब से ई मोटकी आए बा, घरे मा कांडो मचाए बा। अरे जाए दे माई, आज तो घरा बंद कइली, अबे निकरी है ना, तो मोट के सोटा धरा जाए और मारा जाए, पिठी बोकलवा नकुली जाए। हाँ। चला।